काका, एक बात बताओ, जैसे यह देश के अंदर गौरैया, किलहरी, कबूतर सबके लिए दिवस मनाए जात है, मर्दन के लिए कौनो दिवस नाहीं है? काल रात से एका कुल सोच सोच हमार इतना खोपड़ी खराब है कि का बताई दी। मर्दन के न घर के अंदर कौनो दिवस मनाए जाए, न देश के अंदर कौनो दिवस मनाए जाए। हमरे मन मा तो बैराग घुसा चला जात बा। यह मन कहत है कि देश दुनिया छोड़ के जाई कहूँ गुफा उफा में बैठी, अब वहीं तपस्या करी सारे कहिया। ना ना पांड़े भैया, यह बात का टेंशन तू लेबे न करो। जे मर्द अपने साथ साथ दूसरों के बारे में भी सोचते हैं, देश, दुनिया, समाज के विषय में कुछ न कुछ अच्छा कार्य करके जाते हैं, उनको यह दुनिया ससम्मान याद करती है, उनकी जयंती भी मनाती है आदर सम्मान के सहित। गजोधर भैया, तोरे पास जानकारी का अभाव है, यही नाते तू दुखी हो। विश्व पुरुष दिवस भी मनाए जात है एक रोज। जहिया संडास दिवस होत है ना, तहिया विश्व पुरुष दिवस भी मनाया जाता है। जानकारी करते नाई हो। गजब के जबरदस्ती है। बताओ, 365 दिन में जब एक दिन मर्दन के लिए निकलबो किहिन कौनो मेर का, तब वह विश्व संडास दिवस के दिन है। ये तो मर्दन के साथे घोर अत्याचार है, अन्याय है सीधे सीधे। एकरे खिलाफ मैं आवाज उठाऊंगा, अब विश्व स्तर पर आवाज उठाऊंगा, ये सब बर्दाश्त नहीं किया जाएगा, इतना बताए दे रहा हूँ। ना ना पांड़े भैया, ई कुल गलती करे के कोशिश न कियो, नहीं बहुत भारी मुसीबत में आई जाबो तू। जैसा हम तो तुम्हें पहले न बताए दे हैं ना कि जे मर्द देश, दुनिया, समाज, अपनी मातृभूमि, इस मातृभूमि पर रहने वाले पशु, पक्षी, पेड़, पौधे, हवा, किसी के लिए भी उल्लेखनीय कार्य करते हैं, यह दुनिया उनको ससम्मान याद करती है, उनके लिए विशेष दिवस मनाया जाता है। और तोहरे और अब मनई के दिवस के मनाई भैया, जब तू 30 दिन 24 घंटा गूगल पर ई सर्च करत हो कि मेहरारू से छुटकारा कैसे पाएं, मेहरारू को धोखा देने की ट्रिक कहाँ से प्राप्त करें, तो तू का उम्मीद राखत हो कि दुनिया तोहार दिवस मनावे? अब काका, पब्लिक के सामने हमार कपड़ा उतारे न लपटियाए जाओ एकदम से। वो हमारा निजी जिंदगी है और निजी जिंदगी में खुश रहने का हमको संविधान से अधिकार प्राप्त हुआ है। तो जहाँ खुशी मिलेगी वहाँ जाएंगे, उस चीज को सर्च करेंगे, वैसे तुम्हें का दिक्कत है भाई? पांड़े जी, यह तो सबसे बड़ी समस्या है आदमी का कि आदमी आपन निजी खुशी, आपन निजी सुख सुविधा, आपन निजी परिवार छोड़ के बाकी कुछ सोचे नाहीं चाहत है। आदमी के सोच के दायरा इतना ज्यादा संकीर्ण हो चुका है कि ओकरे अंदर ओकर निजी लड़के, बच्चे और मेहरारू छोड़ के तीसरा केहू शामिल नाहीं हो सकत। महतारी, बाप, भाई, बंधु तक का उ नाहीं कौनो लिफ्ट दियत। तब यह स्थिति में आदमी के दिवस के मनावे और काहे के मनावे? मने गौरैया, किलहटी, कबूतर, बगुला, हंस, यह सब कौन योगदान दे दियत बाटे हो धरती पर? इनका संरक्षण कर रही है सरकार, बाकायदा दिवस मनाए रही है, तमाम प्रोत्साहन दे रही है। और मर्दन के लिए न कौनो सुरक्षा, न कौनो दिवस, न कौनो प्रोत्साहन। ई कुल बात सोच के जान लो, हमारी आत्मा रोए रही है, कलेजा फटा चला जा रहा है पांड़े काका। अब जबरदस्ती न बतुआओ पांड़े जी। पशु, पक्षी, पेड़, पौधे खाली तोहरे निगाह में कुछ नाहीं करते। बाकी ईश्वर ने इस धरती पर जितने भी जीव जंतु बनाए हैं, चींटी से लेकर हाथी तक, सभी इस धरती का संरक्षण करते हैं, पर्यावरण के संरक्षण में महत्वपूर्ण योगदान देते हैं। अगर इस दुनिया को, इस धरती को, इस पर्यावरण को किसी ने नुकसान पहुंचाया है और पहुंचा रहा है, तो वह है मानव जाति। मानव जाति की लालच, अनधिकृत प्राकृतिक दोहन, इन सबको बंद करिए, प्रकृति का संरक्षण करिए। जिस दिन आप कोई उल्लेखनीय कार्य करेंगे, ये दुनिया आपको ससम्मान याद करेगी। हाँ पांड़े भैया, काका बिल्कुल सही कहत बाटे। जैसे मनई ससुरा ऐसा प्राणी है कि ढोल नगारा पीटत पैदा भय, 10, 20, 50 साल, 60 साल जिया, ओकरे बाद मुँह बाय चल देहिस। जब उ गए तो अकेल नाहीं गए, यक पेड़े भर एक लकड़ी लइके गए सार। तब जिंदगी में जब इंसान कुछू न कर पावे, तो कम से कम जय साल जिए, तै ठो पेड़ लगाए दिए, ओका खाद पानी दे के बड़ा कर दिया है। यह बहुत बड़ा योगदान है, यह धरती के ऊपर एहसान है इंसान का। काहे से मरे के बाद जय मनई वह पेड़ के छाहे बैठिहैं, आराम मिली, तय आदमी तुहें याद करिहैं और सुख से याद करिहैं। ई तो बहुत नीक बात बता दिया काका। अबहीं तक तो हम कौनो पेड़ पालो नाहीं लगाएन, लेकिन आजू से संकल्प लेत बाय कि जय साल जियब तय पेड़ लगाइब, जन्मदिन के दिने पेड़ जरूर लगाइब, और ओका सींचब, खाद पानी देके बड़ा कइके तब्बे मरब हम। हाँ, अगर ई काम कइके तू मरो पांड़े, तो पूरा गांव, पूरा क्षेत्र तुहें याद करी, जाने रहो।